इतना मुद्दा के दिन बाद आज यह माटी चूल्हा छोड़ेन है। मैं ऐसा लागत रहा कि दादा हम भुलाए गएन चूल्हा बनावे, लेकिन तो नाई भुलानन। हई एक, दुई, तीन, तीन चूल्हा हमार हो भैया बाबू। ई न सोचे कि कुल हमरे चूल्हा हुआ। यही में आऊ सब कहवा, यही आपन फगुनाटा महीना फैलहर रहा, यही सब डार दिया होगा। बयार बहत है बढ़िया, आपन झुराए जाई। चूल्हा पे खाना बनाई भैया, और चूल्हा पर का खाना जवन सोन सोन लागत है, बड़ा बढ़िया लागत है चूल्हा पर का खाना। का करी, जरे जाए मटिए नाई है कहूँ। इतना कहत कहत तब झिनकू बप्पा लाई धई दिए है, तब नाई दिहन दुई तीन चूल्हा। और नाई दिहन भैया, इतना बयार चलत है, दुइये रोज में तो झुराई झन्न होइ जाई। और जवन सुन्नर सुन्नर गुदार गुदार रोटी बनाई और चटनी साथे खाब, अरे वाह, मजा आ जाई। भैया बाबू लोग, अगर आप लोग चूल्हा पर का रोटी मोटकी ना खाए हो, तो अपने दुलहिन लोग से चूल्हा पर का रोटी बनवाओ। और धनिया पाती का चटनी पीस दीहैं, और बढ़िया मोट रोटी और चटनी खाया। अरे कही था मुँह ऐसा महर महर महकी। और हाँ भैया बाबू, हमरे वीडियोवा का लाइक कर दिया करो, सब्सक्राइब कर दिया करो, पूरा पूरा वीडियोवा देख कर सब छोड़ दिया थे, सब्सक्राइबिया तो करता ही नाई हो। हाँ भैया, खाबो रोटी तब जानबो, हाँ, और खाबो कहबो एकाक रोटी और खाई ली तो और ठीक रहत। भैया बाबू, गैसे खाना खाए खाए कचाई गए हैं। आजकल के पतोहन का जनता हो, चूल्हा पे खाना ना बनाओ कहा उन्हें, उन्हें चाही तो गैसवै चाही। और चूल्हा खाना इतना बढ़िया हुआ था, और गैस से खाना उतना नीक ना लागत हमें भैया, बहुत फीका फीका लागत है। और हमरे उहे पतोह है, उहे गैस जाने है, वही गैसे पर के आपन बनावत ही। भैया हम सही बताई था, कचाई गए रहन, कचाई गए रहन हम गैसे खाना खाए खाए। गैसे खाना खाए बीमारियों बहुत हुआ था, यही से कहन अब छुपी हम चूल्हा। देखत रहन मने भुलाए गवा कि आवत है तो कहा हमरे आवत है बनावे, भुलान नाई है। अब छुआ पड़े न यही बनाइब खाना, अब अनहुस कहा बनावे का ना बनाइए तो अपना ही बनाइब। राम दे कही था बहुत बढ़िया हुआ था चूल्हा खाना, अब बढ़िया सोन्हातो है, अब बनाई दिया बढ़िया खाहू नीक लागत है। अब गैसवा पर का जान परत है उबाला हमन, न तेल जान परे न मसाला जान परे, कुछ जानी नाई परत। भैया बाबू, अरे आपो सब एक चूल्हा खाना खाई देखा और गैसे खाना खाई देखा, देखा दोनों में से कवन टेस्टी रहत है। यही से सोचेन भैया चूल्हा बनाए डारी, बनाए दिहन अब तीन ठो, अब दुई ठो उठाई धई दिया भइबे दैबे कामे आई, एक ठो पे आपन बनाए भी बहिरे धरब बढ़िया, और वही बनाइब। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। आई गई भतार काटो, सुंघत सुंघत। चैन नाई रहत इनके हमरे सबके बिना। और जब जान जाई लड़की कि तीन चूल्हा बनाए तो मांग ली जरूर, यक्के ठो बताइब हमार हुए, और नाई मांग ले तो हम का करब? इतना मेहनत से मने बनाए नहीं, घामे में बैठ के, आज घाम लाग गए, मोड़ो नाचत है जान परत है, और मांग ले जरूरी, और बताइबे ना करब, कह देब यक्के ठो बनाए ना। का हुआ बहिनी, आओ, आओ, ये अब आओ, ये बैठी है, आओ। अरे हो देख, ई तो बड़की दीदी चूल्हा छुआपत हियई, आ एतना कुल्ली चूल्हा बनायो ए हमार बड़की जिज्जी। और जवन सुन्नर सुन्नर बनायो हमार जिज्जी चूल्हवा, तू तो, तोहरे तो कुल चीज गुंढन बा। और जवन बढ़िया बढ़िया चूल्हा बनायो, आय रे मोरी मैया। हे बहिनी, हमरे कुलिया गुना ढंगा है, लेकिन ये घर में तब्बो हमार कदर नाई है, जानी? इतना गुण ढंग ना हुअत बहिनी हमार, तई घर में बसर ना हुअत। ई तो कहा इतना गुण ढंग रहा, आपन घर में हमार बसर कै लई गए। और ललका बहिनी देखो, माने चूल्हा ठीक है, ठीक बना है कि नाई, बताओ देखी का। अरे हमार जिज्जी, अरे बड़ा बढ़िया चूल्हा बनाए है। बुरा न मानो तो एक बात कही, यही मइका एक चूल्हवा हमहू के दई दियो, आपन घरी पहार वही अंगनवा में धई लिया, आपन हमहू बनाई लिया करब जब मन कही। गैसवे हमरो बा, चूल्हवा नाई बनावत हमरे बड़की जिज्जी, आ उत्ते नाई है का करी। देखियो बहिनी, कहत नाई रहन लड़की भतार काटी जाने तो मांगे चूल्हवा। कुछ कही भा बड़की जिज्जी? अरे नाही ललका बहिनी, कुछ नाही कहना। लियो, अबहीं झुरान हइये नाही, मंगनी मांगे लागी। मने चूल्हा चक्की के मंगनी मांगत है, सीखे नाही रहू, सीख लिया के रहा नैहरवा, नीका बेकार सीख लिया के रहा। अरे हमार जिज्जी, यही से तो हम पहिलन कहे न कि हमरे नाही बनावत, यही से हम मांगे न। आवत हमरे बनावे तो हम तुमसे का करे मंगबे करित, और नाही देबू तो या तो चलो हमरे घरा बनाए दिहू। हे जिज्जी, बूढ़ा से कहेन ना कि छुअप दियो, तब वो छुपबई नाई की, दू तीन रोज कहेन नाई छुअपी। अब यमहन कौन दिक्कत है, आपन माटी मंगाई लू, हम छुअप दियब, नाई बनाई दियब। ठीक है हमार जिज्जी, ठीक है। और जाओ जिज्जी, के माटी मूटा आने जाई, आखिर चूल्हा बनाई तो धरबे करबो, तो एक ठो दई दू ही मइके और का। अरे हे बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी, ललका लिया चूल्हवा तो हमहू लेब पिछवे खड़ी हैं। अरे आवा ददई, आवा, आवा, तुहूँ आवा। हम जानत रहन दादा, जब देखिहैं इन्हन हम्मे बनावत चूल्हवा, तो मंगिहैं जरूर, तो एक्कै ठू बनाए बनाए ठीक परी। यही नाते हम तीन ठू बनाई लिहन है। और जानत रहन मांगत जाबू तोहरे सब, लइ लिया जाए और एक एक ठू। हमरे गुंढंग हइया है, आपन हम फिर झिनकू बप्पा का सिफारिश करब, माटी लाई दिहैं, फिर आपन छुअप लियब। अरे हमार जिज्जी, एक्कै टोकवा कहन जिज्जी हमरे तुरंतै दइ दिहीं। तो कहा दखिनहा, मने कवन अइसन चीज तुहे नाई दिहन है, कवन अइसन चीज नाई दिहन? मने मुँह फाटे अइसे बात करत ही, तू जौन कहत ही एक्कै टोकवा कहे, मने तुरंतै हम दीत है, और कहत ही अस नाई वस। अरे नाही हमार जिज्जी, हम तो मुराही करित बाटी दादा, तू तो रिसियाई गयू। तब हे बहिनी, मने सब यहीं बैठी रहू आई है, तो हमार पतोहिया का करत रही घरा में? अरे जिज्जी, तोहार पतोहिया केहू से फोने में बतुआत रही, और तू हियाँ आउ बहिरे आपन चूल्हा बनावत हियउ। कहे न चली था हम हुआँ आपन चूल्हा छोपी तो चल मटिया सान दे, और नाई वहीं बैठ कर दिया तो तोहरो गुंढंग हो जाए। लेकिन भतार काटे फोने छुट्टी नाई रहत, का वका देखा यही है। और ये बोल दी था बहिनी, तो जौन बुढ़वा दहिरा पूत बा, उहो लड़त हमसे कि पतोहिया से हरदम बाजत ही, बाजत ही। अब बताओ, मने अउती आपन देख लेती कैसे बनत है, तो सीख न जाती वहू। सही कहू हमार जिज्जी, इहे देखो हमरे सबके गुंढंग नाई है, तो नाई बनावे आवत, आपन मांगे के परत है। और तोहरे घर ही में रह के तोहरे आवत है, सिखाई देती हूँ, तो उनका जिंदगी भर का होइ जात कि नाई होइ जात। जाओ बड़की जिज्जी, अब क्या चूल्हा चक्की नावे चाहत है, अब वह गैस आसान है, चट्ट से जलाइन, पट्ट से वही बनाइन, और चूल्हा चक्की कहाँ के नावे सोचत है। और नावे चाहे ना बहिनी, भले आसान है गैस बनाए, लेकिन खनवा चूल्हवा इतना पाई नाई, चाहे जितना गैस बनाई लियो। ओ जाई घरे अब्बे बोली, तब ई हुआ था कि बोला थी, और ये नाइन के जान परा है कि मने कब से गए रही, ला पिछवा चली जाई, वहाँ फोने पे गलछटे में बाज गई। आ जाए दियो जिज्जी, अपने भैया भौजी से बतुआत हुई। आ जाए दियो, फिर जब कहिया बनायो तब बला लायो, इतना इतना बात काई नाई रिसिया परा जात है। रिसही नाई परे का बहिनी, जानत हुआ गैसे खाना खाए जीव कचाई गया है, और ऊपर से बीमारी जनता हू दुनिया खुआत है, और वह गैसे खाना खाए खाए एकदम जीव पाका होइ गया है। तब का करबो जिज्जी, मने वो नए जमाना के हैं, तब तुहा चूल्हा खाना बनाई दिए, हुआ धुआं सुलगाए, सुलगत है वैसे, वो भाग ली है चूल्हा के किनारे से। यही से तो बहिनी हम चूल्हा छुआपेन है, ना बनाइए आपन मोट वोट रोटी बना खाए मन के, यही आपन बनाइब खाब। अरे जानी नाई जिज्जी, पहिले तो पहिले के रहा, अबहीं जौन ये वहू तो गैस वही रहती, यही ललका जिज्जी धई लियो, यहू तो वही गैस वही बनावत है चूल्हा में, उनके बूढ़ा बेचारो कहती, वही चूल्हा पे बनाई दे मोट रोटी, तो नाई बनावती, पूछो ललका से। ए दखिनहा, ज्यादा बोलू भर ना, बताई दी था कहाँ से कहाँ बात पहुँचाई दी हो। मने जब चूल्हा नाई बा, कही तो चूल्हा छुअब दे, नाई छुअपती, तो हम के पहाड़ बनाई दे? बनाए चूल्हा तो ना बनाई दे तो कहा? हे दखिनहा, सही कहा थी ललका जानू, वह हमहू से कही है कि चूल्हा छुअपे हमरे नाई आवा, तो बूढ़ा से कहे ना, वह नाई छुअपी है। इनका कवन गलती है? वो तो बनावे राजी है, और हमरे एक मिली है, वो तो बनावे राजी नाई है। नाई जिज्जी, ये बहुत बढ़ी है, आपन घर नाई देखती, दूसरे घर में बहुत झट्ट से इनके कूद आवत है। अच्छा ठीक है, झगड़ा ना करत जाओ बहिनी, आपन झुरा जाए, चूल्हा दे देवे के ठुलाई का जाओ चूल्हा। भैया बाबू लोग बहिनी, हमार वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, और वीडियो देखे में आप सबका अच्छा लागे तो अपने नात रिश्तेदारी में शेयर कर दियो। तो हाँ भैया और बहिनी लोग, हमरे सबका पूरा पूरा वीडियो देखे ले आप सबसे धन्यवाद। और जौन बड़की जिज्जी, ललका जिज्जी कहिन है, उहे हमरो जाने रहे भैया बाबू बहिनी।